अरे तारे माई। मारा तारे माई। चलत ही ना, चार रोटी खाए लेवे। ए भैंसिया, पानी एक लोटा मांगे जवन हउए खेते में, तै देहे नाहीं है, तै चापत है बैठ के। बना के बनी करे भैया, खाना खाए, समझलक नहीं? हाँ? एक सबेरे से हम सरवा भुखान है, पानी बिना वहाँ जवन हउए, न पानी लेके आए, न खाना। का करी? खाना तै न खाबे, हम खाबे। ई कवन बात भइल हो? भाई खाना खाए बैठा था ई। जे मेहनत करे वो खाए। एक बहिन ममता से ना मांग सकला पानी, हमरे भरोसे है तू? हाँ, हम तोरे भरोसे है। हमरे भरोसे है नहीं जान। बियाह के लिए है, तैके जवन हउए, यहाँ त हम दूसरे चली मांगी। बियाह के लेके आले, नौकर ना बनौले है, ठीक है, खरीदले ना है, चाहे जब होई तो वो उसकौले रहबा, बाप उठियन, ननद उठियन, चाहे जे उठी। नाही त हम उसकाई। हाँ, उसकइबा, सही बात है, तोहर मेहर है, तू कहबा उठ तो उठब, तू कहबा बैठा, तू हमें बियाह के लेके आले है ना, ठीक है ना? हाँ। हम तोरे साथे, अब तुहे कहब उठा तो तू उठबा, तुहे कहब बैठा तो बैठबा। नाही, धर्म ना हो गए। ये धर्म। जहाँ कहीं मेहरारू, वहाँ मेहरारू तैयार हो। इज्जत करबा, इज्जत पइबा। का हो, त हम कहब का हो। आ जदि कहबा का रे, त हम कहब का रे। अब इहे युग चलत हा। हो कहबा त हो कह के बोलाइब। ई ना। का? तैके का, तब तैके जवन हो गए, त तैके कही देवी, देवी माई? हाँ। हाँ। खुश रहा। खाना दे ना। अरे भाई, ये के ने? खाना दे ना, भूख लग। गुस्सा लगा होगे जवन हो, हाँ। अरे, अरे। खाना दा, हम भूख नाही, खाना ना मिले। खाना ना देबा? नाही। सबेरे से जवन हो गई, तीसरा बार खाए जात हैं। हम सरवा एको बार भी ना खाए। एको बार से का मतलब, जाके ले खा ला, हमरे भूख लगल है। नाही, हम जात ही लेके के खाब। ए! बतावा, खाना छोड़ के लेके भाग गई ना। चलत ही ना, अपने माई से फोन कई कहब, इतना कह लूंगा ना, एक ननदिन ऊ ना सुनती और एक देवरानिन ऊ ना सुनती। तू देखा ना, अब्बा मन कहत नहीं जाए के मारी, सुनत ना हो ना, हम एक मारे लगे ना आइके। अब्बा ने मन कहत से पकड़ ली ना, ऐसे मारी घुम घुमाए के इनके, मार के भाग छोड़ के ले गए ना, मन कहत ऐसे पाई ना, ऐसे मुड़िया इनका मसक दे, समझ में आ जा। मारे का? मारे कहबे? ना, हम ना बोल। अरे ना। कहबे? हाँ? मैं भूख लागल है, मारे धन तो गलाऊ। भैंसिया नहीं, हरदम भुखाने रही हैं, छेड़ भा हैं। हाँ, तू भगवती ले जा। अरे मायो। यही बे ते। भौजी। का हो? बतावा, उतना बर्तन पड़ा है, भौजी, बड़की भौजी माजे से नाहीं देखत हऊ, वहाँ तक बर्तन पड़ा है। अरे दीदी, एक तो तू करतू ना, ढेर जिन बोला, जानू कि ना? बतावा, तोहार पछ लेत हई, तब तू ऐसुआ करत बाटू। का पछ लेत हऊ? अगर चाहे होतू ना, त हम कपड़वा धोत हई, तू फटाफट बर्तनवा धोए लेहे होतू। और ऊ का करिहैं? अरे तू बड़ी हईन त का भयल? हईन त बहिनी, काम हम ना करिहैं का? बड़ी हईन त ऐसे का? खाए बिना त नाहीं बड़ी हईन। खाए के बस अथुआ करत हईन त काम धंधा ना करिहैं? आ त खात त तुहू हऊ। का तू न करबू? तो हम यहाँ 4 दिन बदे आली हैं, तो के बर्तन माजे वाली लौकत है का? हे दीदी, देखा, नैहरे में चाहे 4 दिन बिदा रहा, चाहे 1 महीना बिदा रहा, जब खइबू तबे पइबू। अरे बाप रे, आए बाटू तब बहुत बोलत हो। ई त कहा हमरे इस बाटे कि हम तोहा बना बना के देत है, दूसर कौनो भौजाई रहती ना त देबो न करते। अरे बाप रे, ढेर के मत बोला, जल्लुक ना इज्जत करत ना त ढेर के बोलत हो तू। का इज्जत करत? इज्जत त करबे करबा, छोट हैला भौजाई हैला त करबू ना। काम धंधा जे ससुरे में ओके कराई के पड़े, ठीक बा ना? और कचारा तो जल्दी जल्दी कचारा, तब तोही के लगत मजऊ के पड़ी, तब मजिया तो समझ में आए। हाँ हो, हम माज लेब। हमार दीदी इतना निक के बाटिन, खुद ही जाना कि हम कुल कह लेब, उनकर सेवा पानी भी करब। हमार दीदी बहुत निक है। बाप रे बाप, तब करा, तब का कहत हो? हमके करे के, हमके जिन कहा, करा तू। करता था ला हो दीदी। हाँ, अब का? करे, पछ ले बाटे। अभी देखा बा, सुबेरे के साड़ी नहाए के ओइसे छोड़े है ना, त कचन्नी ना, हम कहली रहे दा, हम ही कचार ना, तब कचार के धर देबे, सुखाए जाई ना। 4 दिन में समझ में तोहरा आ जाए, बड़ा करत बाटू, बड़ा नाम करत बाटू ना, 4 दिन में खुदा समझ में आए। हे दीदी, चाहे 4 दिन में समझ में आए, चाहे 1 महीना में समझ में आवे, कुछ समझ में जब आई तब देख जाई, ठीक है? देख जाई तब फिर हमके जिन कहू कुछ ना कि हाँ हो दीदी, तू सही कहत रहलू है। अब का बताई, का हम का करे कहे जाबे? हाँ, हाँ? बहुत हमार जल्दी ये कहबो, अभी नीक लागत है ना, अभी पहिला दिन है ना, ऐसे नीक लागत है। पहिला दिन रहा चाहे दूसरा दिन रहा, करे के तो हइये ह। आ करब ना त खाई मनई कहाँ से? बियाह शादी होला, करही खाही बिदा होला ना। तो जल्दी अरे बप्पा रे बा, इतना कपड़ा बर्तन लेके बैठी है तब, हाँ? हाँ बाबू। का करत, कैसन बा कपड़ा बड़ा धोवत है? उ दीदी लुग्गा उग्गा छोड़े रहन, बच्ची के कपड़ा रहा, हमके धो देही। अच्छा, बड़की के धोवत है का? हाँ। देखा बाबू, बड़की एको कमवा नहीं करत, देखा तो माजा के पड़ल, ये अकेले लग बैठी है, बड़की बर्तन नहीं माजे अब। हाँ। तो का करी? कर बहिनी, कर। और ताई का करत है यहाँ भाई? हम का करी बाबू, हम ऐसे बैठी है, का करी? हम करी, हम बर्तन माजी का? हमेशा लड़ता ही रहा था। हाँ, 2 दिन बदे आई बर्तन माजब। ससुरे अरे बहिनी, तू टहरा खाली, बर्तन जिन माजा, घरे नहीं, हम ना माजब, 2 दिन बदे आई बर्तन ना माजब। ससुरो माजी चली, नैहरो माजी। राज त नैहरो मिलत है। ए, दू दू जने के रहते हम बर्तन माजी। चल चुप रहो, जाए दे। ए बहिनी, माज देबू त का हो जाई, घर थोड़ी ना जाबू। हम ना माजब, हम काहे माजब? दू दू जने बाटू में माजा धोआ। अरे तो रहे दा ना, के कहा था तो हम माजे बिदा, हम माजत धोवत है ना। सुने। का बाबू? हम जाता है, भैंसी के पानी वानी डाले जात रहे, और बर्तन वर्तन माज के, और देख ले घरे के काम धाम। हाँ बाबू, हम देख लेते। लगा लो बढ़िया से। ठीक बा बाबू। हाँ, और ठीक है। देखा कुछ कहे जिन बड़की पतोह। हाँ बाबू, कुछो ना कहब। हाँ। हाँ। ये देख ला बाबू का बहुत बड़की पतोह वाला बयाने न हूँ। त तोहार का भवात ह दीदी, करत बाऊ बाटेन, करत हम हैला उनकर, तोहार जब देखा तब परपरात ही रहत नहीं है। देखा दी बबुआ हमहू के बिगड़त हन, तहू हमही के बिगड़त हऊ। अरे त देखा, अगर प्यार से व्यवहार से रहबू ना त केहू के कौनो दिक्कत ना हुआ, ठीक है? परिवार में प्यार चाहला, टकरार ना है। ई दोगलवा मलत के भगौती ले जा। अरे भौजी, लगत हउआ बड़की भौजी के, बड़की भौजी लगत है मार खाए। हाँ हो, सही में बड़की दीदी लगत है भैया मार और देहन का। चली देखी, भले भाई से मराई, मोट का है, दुनिया मन का खाए के बस इधर उधर थुआ करता, अब बबुआ नहीं का पच खींचना, जा, जाऊ जिन। इहे चाल बाटे, तब त ससुरे में टिकते ना बाटू, हाँ? अरे बाप रे, ढेर का बोलत हऊ, करबू तब समझ में आए, 2 दिन करत हऊ ना। आ त करब ना, उ हमार दीदी आइन, लगत है भैया मल्ले हन, जाती देखे पहिले हम। जा तू देखा, हम त ना जा देखा, भले मराइल, हमके त बहुत अच्छा, बढ़िया है, बहुत बोलत ही ना पचा पचा, पसरी रहत ना काम ना धंधा करत, बर्तन पड़ा बाटा। हे दीदी, ऐसे बोलबू ना त देखा, हम तोसे दुश्मनाए होई जाई। काला दुश्मनी, लेकिन हम ना कुछो करब ना, ओकर पछ लेब, भले मराइल, भले मराइल, भले मराइल। मराइल है, मराइल है, चलते बताइला ना। जा बता। चला ठीक हउआ, चला पहले देखी कहाँ है। हाँ, चला ठीक है, चला, लेकिन हम जाब ना। मल्ला, मल्ला, मेरा। का भला दीदी? भैया तोहार मरना। भैया, काहे बिदा मरना? सही सही बतावा, काहे बिदा मरना? बहुत मारे न, साल भर में चार दाम मार खाए तब सही रहा ऐसन मेहरारू। हे देखा, तू बहुत ढेर बोलत हऊ, जानू कि ना? अरे का ढेर बोलत है, सही तो कही ना है, बढ़िया कही खाना ना। खात रहली है, चार रोटी छोड़ के ले गई ना, कहीं ना लेना। कहो दीदी, तू ढेर अचार खात हऊ। चलिए वैसा है। देख रहे। कहो ए दीदी, देखा बहुत ज्यादा बोलत हऊ। अरे का बहुत ज्यादा बोलत है, जौन बोली सही बोली ला, गलत हम बोलबे नहीं करी, ठीक है? नहीं लायक रह तू ना, अपने ससुरे जाके रह तू, ठीक बा? ज्यादा मत बोला। नहीं जरा ससुरे ना रह, तहार का जाता, तोहरे में नहीं बाटी, जानू ना हमार हिस्सा बाटे यहाँ। ला। कैसन हिस्सा? बिटियन कौनो हिस्सा ना हो। काहे? मेरे बाप का भाई का तो रहत ही तो का बाल? तोहू लोगन के, हाँ, तो तोहू लोगन अपने जाए के एक काम करा ने, हाँ। बहुत तुहे हिस्सा, हिस्सा चाहत ने, हमने छोड़ के यहीं रात बैठ जा तू कान भाई बाकी है, नहीं रह जा लेला। हाँ, तो लोगन के लिए तो ठिकाना ना, ना तो हमहू कैसे ताना मारत माई बाबू बियाह कैले हउवन ने, बोझ उतरले हउवन, तू आए के ये झटकू कपारे बैठल बुढ़वा कपारे, तोरे ठेकान ना ह। यही से, यही से तू मार खा लू, तन चुपुर चुपुर बोले लू, बहुत बोलत हूँ ना, भले मारा हुआ, ए, देखा, बढ़िया। बहुत ज्यादा पटर पटर जिन करा नहीं, कैचिया नियर जवनिया काट ले, रोज रोज आ लड़ भी तो कितना जल्दी से लड़ा लगनी है। ये जब से आइली है, तब से हमारा आदमी ऐसे ना रही है, ननिया बचा देले जाए के। बड़ा कलाकार देखावत बाटे ना, छन्न से रो देतिन, छन्न से गरिया देतिन, छन्न से अथुआ कर देतिन। इनसे ज्यादा कलाकार तो ही बाटू। ढेर के नहीं बोलत हूँ, समझ में आए तो हूँ के, हबड़ा जी। हट जा तू, यहाँ से निकल जा, हटा। उफल परा जा तू, इधर रोवाई से मरा, हाँ? हाँ, देख लो। देखा तनी केतनी ऐठत बाटिन, इनके एतनी घमंड बाटे। एक तो टिबियही नियर बटबो कइने, दूसरे जवन एतनी ऐठत है इनके, जैसे लगत है हट जा। कहो दीदी, काहे बिदा मरना हो? खाना खात रहली, पानी मांगले रहने, हम भुलाइ गइली। बतावा, पानी बिदा मारत बाटे? हाँ। खनवा तब? खाना ले गए न, फेंक देने नादी में, वहाँ तो गए न, डाल देने। ई बहुत गलत कहिना है भैया, इनके ऐसा न करे के चाही। का कहलू, तू ना बोललू है? हम का बोली, मैं मारे लगने। झाड़ू, झाड़ू मारने, मुक्का, मुक्का। अरे माई, झाड़ू, झाड़ू तो ओके मारत है, जैसे जवन आवा, दूसर आवा नी। तू तो बतावा, पहिली हऊ, तबन तोहे ऐसन मारत हउवन। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन। हाँ, हम जात ही ना, हम बर्तन माजे क हउआ अभी हमें। चलो ठीक है, जे माज ला, हमार बन्ने पिरात है, तेल तेल अच्छा, लगा बर्तन दे। वर्तन माज के अब आवत ही, तब तेल लगा के कपार पर दबा देबे। चलो ठीक है। हाँ, रोवा जिन, ठीक है? नहीं। हम जात ही। हम चलो से my phone करो। अरे बाप रे, एक तेरा नहीं ना। सही से कौनो कमुआ करत का करे, हम सरवा भूखे का करे हम करी। एक जनी बर्तन माजत हईन त एक जनी बैठ के देखत हईन। ऊ बेचारी के तबीयत है, पता न का बा, पद की पतोह त अपन घर ही में ओकर बीतत रहत हमरे। कुछ भी कहा, लेकिन काम त एकदम हमहीं कर। बूढ़ी तोहरे जाए के बाद इतना कुल कष्ट सरवा हमहीं के देखे के झेले के पड़त हो बूढ़ी। हाँ? अरे राम। हाँ। चलत ही अपने माई के फोन कर, हमके मने कंचो देबो, के हाली ननद है, हरजाई। जल्दी माई के फोन लगाई, बताई। हेलो, हाँ माई नमस्ते। हाँ। अरे फुकदा जरिया के भगवती ले जा, दोगलवा मरले। अरे माई अम्मा बहुत मार। हाँ, माँ छोटा बार बार मले अचार रोटी खात रहली माई तोरे घरे, अब कैसे रहली हम एकदम दुबराए गए हई। ओके मना करीला ना मानल माई। का? अब तू हम बताई? सुना माई, तू बियाह गवन कइले, उने उ का कइले? जब वो हमरे लगे वाला ओके मना करीला। हाँ, कहिला ने फिगर पे ना रखा थी। सुना, कहिला, भिरी जनी साटी, दूर तनी हाटी, धरी न पाजा जी, ई दोगलवा मारता रे माई, ई शराबिया मारता रे माई। दोगलवा मारता रे माई, ई शराबिया, बताइए, बड़ा नीक रहा, बड़ा नीक गा। बाबू, अम्मा मरना। अरे दरवाजा कर। क्या मारत बहिनी तो? बाबू, हम खाना खाता ने, हमार छोटा बार बार बाबू लातल मुक्का झाड़ू से तोहार बेटवा धोई देने हमें। उ सरवा तोका मारे सा? जा भाई जा, जा भाई जा। अगर सार के तनी हिम्मत के तो हम मारे ना हो, आज तो उनके हम धुर्रा कर जा बहिनी। गर्दन खाली आओ, उधार जा उनका। चल, आओ। आओ भैया, ना सारे बाप ऐसे चलत रही ना, तो हम अपने गांव के प्रधान बुलाए के और पांच टे हम अपने भाई के, पांच भाई के अकेले भाई नहीं देखा, तो ना लोगन के का कराई ला। नहीं रे, एकर जरूरत ना हो, के सर का फरिया के बाद अब आ उनकर सर का धुर्रा भी। हाँ, जा पूछा। चल, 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 चल। हाँ। चल, कैसे मारस? हाँ? खाली जवन हम अपना ही पेट भरत है। बतावा, इतना जवन है इनकर दिमाग ना काम करत है। आदमी खटत बा, बतावा ना कैसे करे। जब का बहिनी? हाँ भैया। कहो। अरे, अरे, अरे। काहे बेटा दीदी के मल्ला है? ई पहले बतावत है। का? ये तो छोट है, तो हमरे ऊपर बैठे थे, आई चढ़ के। अब जमाना चलत हउआ, अब बैठल जाला सज्जन। अपडेट होई ने? हाँ, अपडेट होई गल है। काहे बेटा मरला है दीदी के? भले तो कहीं ना है, भले कहिला भैया, महीने में चार बार मेहरारू मार खा तब सही रहा। देखा, ई समझदार हो गए, सही कहा था। समझदार ना, ई सबसे बड़ा बेकार है इन। बेकार नहीं, समझदार है। महीने में चार दाएं, साल भर में आठ दाएं। और मेहरारू मार खाए ना तब सही रहा है। तय आहे बड़ा पछगिरी करे का? काहे पछगिरी न करब? हमार उ जेठान है, पछगिरी न करब हम? मार न खइहें तब का खइहें? जौन हउए हम सरसों खेते में है, सरसों काटत है, काट के लेके आए, जौन हो कहे रे खाना लेके आए, पानी लेके आए, कुछ ना लेके आए। अपना यहाँ बैठ के भरत है। अभी बतावा, तू सरसों में है, तो यहाँ से खाना जाई, पानी जाई, तब तू सरसों कटबा। ओइसे बुढ़ऊ तो बिना खाना पानी काट के लेके आके घरे धर देवा ना। अच्छा, अरे बुढ़ऊ के जौन हउए ना खइहें काक दिन तब चले, हमने लवंडा है पछ खींचत है बड़की भौजी का। देखत ना नु, अतरा कतरा बस खा के पड़ी रहत है, ना कुछ करे के ना धरा के। तू मंथरा त एकदम बोलबे जिन। ए, मंथरा जिन का उन बता दे देला। जब देखा तब तोहरे आग लगाईनी बा। हाँ, अरे बाप रे, हम का करे आग लगाई? जेकर जैसन चाल, वैसन सहूर होए, मार खाए बा करे। हमरे भतारे के तू बम्बई में फोन कइ के चढ़ाए बढ़ाए के, ये बड़का भैया के चढ़ाए बढ़ाए के, तू कहिया अपने घरे दुआरे जाबू? मार खइबू ना, तब तहूँ सुधरबू, तहूँ बहुत पुटुर पुटुर बोलत हू। भैया, ये ना, तो का पीटियन तो समझ में आए। भैया जौने दिन हमें छुई जाइए ना, वही दिन तोहर करेजवा काढ़ लेब, अरे बाप रे, तो हमार करेजा कड़बू तार बच जाए का? तोर दोनों मिले पढ़ा जाए, जानू? दोनों मिले एकदम मार कपार खात है, आई क्या और? हैं? नाही, तू ही बतावा, काहे मारा है? इतना, इतना मुअल, मुअल के मार, मार दिले है, उनकर बार और पूरा एकदम उखड़ गल रहा है। उखड़बई करे, उनके औरो मार के और उखाड़ दे होए, तब सही रहा। अरे, तोर कुछ दे तो, अरे, एकदम फाड़ के बानर हो जाए। काहे मारे हो के तारा? हैं? उधर, ए, उधर, दादी भैया हो, हैं? दादी भैया खड़ी, काहे मारे रहा तब के? अरे मारे जौन हउए का आवे चाहे ना सरसोई खेते में पानी मांगे रहे खाना। सरसोई खेते में, हैं? गाय एक दिन मार जोधा हो गया, सरसोई पूरा काट गिरा दिया, सब ढोआत रहे तो से, उ जाए खाए के तबे खाबा तू, हैं? रोवत रही, रोवत रही, कहा थे कि ये हम अपने घर के प्रधान बोलाए, बनवा के सर ढोआ देती है, चक्की पिसबा तो। अरे बाऊ, ई ना, अथगो पकौड़िया छान छान उहे ज्यादा खात है। समझाए लगा, पूछ के पहले, पूछ काहे मार सके। ए बाऊ, अगली बारी जब आल रहन प्रधान ने, तोहार छक्का छोड़ा दिए रहन, अगर ये बारी आ जाइए ना, तो एकदम साफ कर देंगे। हो दे बा, तो साफ कर दे, दूर रह। समझाई पे ना रह के। भले तो मारा ना। का? भले तो मारा ना। भला मारे ना। हे मंथरा, ज्यादा लबर लबर जिन करू, समझ में आयल? तब, ते बता रे, काहे के मारो? हाँ? तोर तो हाथ डेढ़ से खाली खाई के तनी नीक के तनी सुंदर का हमार पता हो। बताओ, सरवा रात बिरात जब बलाई तब हमार देह मुड़ करत। ओके तब मारी करो आवत है। अच्छा, पतोहो के तरफ से है तू। कुछ बात हो का? ए बाबू, भैया के ना मुँहे से डाला, नीचे से निकाला। हाँ। ये लाग के अरे, अरे। पहले बताओ, ऐसा काहे करत है? हैं? तू सारों के मारत है, जाए के वहाँ रोई रोई हमसे अपने माई के ऊपर फोन लगाई के बतावत है। ई ना, तोहे देत है, हमें काहे ना देत है तब टाइम टाइम से? का रे? अरे खनवा पनिया। चलिए तोहार ले ले सार। हाँ, ऐसा मरबा गरिया पे क्या मेहरारू देही? अरे, तब कैसे दे? तई प्यार मोहब्बत से तई से बात करा करा। हम तो माना सार ककुआ कहा था बाबू, हम कुछ ना खाए रहे, हम खाए बैठी रहे। हम सरसई लगता हमें लगन मारे। काहे? अरे, अरे, अरे। अरे बाबू, काहे मारा था? ठीक तो कही ना भैया। हैं? समझा ना, समझा ना सकता, समझा तो, समझा ना का? समझा सर का, कैसे मार रहे? तू हरदम पतोहिए के पक्ष लेत है। हाँ? सही में बहुत राखे है का के? हाँ भैया, ठीक कहा था। अरे, जुबनवा सर। अरे, अरे बाबू, ना, नहीं बाबू। अरे नहीं बाबू, सही है। नहीं बाबू, तू सही है। सही से बोला। ज्यादा नहीं तो भैया चल जाइए ऊपर, निपुर जाइए, दीदी हमार का करिए? तो समझावे का? मार दो, कबरा फाड़ जाता। अरे भैया, अब जिन मारा। समझावे का? पूछ काहे के मारे रहा? पहले पूछ। काहे भी दमले रहला, अब जिन मारा। नहीं तो अगली बारी जैसे कुछ आल लाला ना, वैसे फेरो कुछ आई जावा। बहुत डरत बाटू तू। तो ताई ना समझा सकत है, डरता। और तो उनका सहुरा मार खाए के रहा, तब मारे रहे ना। मार खाना है। पछले था बाबू। हाँ, काहे के रे? मरबा ते आज के बाद का? नहीं बाबू, अब ना मारा। नहीं मरबा ता? नहीं। सर मार के तोहार पिछवाड़ा हम फ्रैक्चर फेंकवाए देबो से। जाना? हमरे ए बाबू, फ्रैक्चर पीछे से ना, आगे से फेंकल जाला, मुँहे से। अरे, जितना बतियावत है उतना समझौता कर रहा है का? ए भैया, आज के बाद देखा दीदी के मारा वारा जिन, नहीं तो भाग जाइए घर दुआर छोड़ के। हमें वैसे भी अकेला कुल करे खोत हुआ, आगे भी करे खोत। हाँ, तो भले करबू ना, का भा? हे, तू पटर पटर ज्यादा जिन बोलल करा, समझ में आयल कि नहीं? तो का बताबो करत हूँ, तबो करिए। चला जिन, चला जिन। ए, पता नहीं कहिया तू जाबू अपने घरे। एक कह दे, मारे आज के बाद पहले पूछे से। काहे मरले ए भैया, आज के बाद ना तीन बार मारा पड़िया। हाँ। मारा बाबू, मारा। मारा, मारा बा तो कपड़ा आधा हो जाए। उनका तो हुर जा ना। साल भर में मार खाब जरूरी रहता मेहरारून के। त समझाया के? हाँ, वो समझाता है कि साल में तीन दाम मर जाओ, और का? ऐसे समझाया? हमरा बड़की पतोह के बारे में जे बोले तो मार के फ्रैक्चर ए बाबू, सुना पहले, लगत है ना, साल भर में पाँच बारी मार खाथिन ना, तबे तबे भाग भाग नैहरवे आवत ही। अच्छा, ढेर के जिन बोला, जालू ना। तब काहे यही खूंटा जमा है, वैसन की जैसे खूंटा? लगत है कि तोहार आ, कहाँ खूंटा गाड़ा है? ई ना, तोहार खात है, हमार खात है। उनकर खात। ए, खात ना है, पहले अबे ना खूंटा, कान पकड़। अयन भैया। अरे, हाँ, चुप। कान पकड़ रहे। मरबे आज के बात है। कान पकड़। ए! सर, हमार कान पकड़ते बात और कानवा में बसवा घुसेड़ दे। अपन कान पकड़। गलती मान के ना मारब। अच्छा, पोखे का भैया कान पकड़। ना मारब बा। हाँ बाबू, एकदम सही। हाँ, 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 रुक जाओ। अब ओकर गोड़ धरबे त। ओकर गोड़ धर के माफी मांगबे कि नाही बाबू, आज के बाद हम ना मांगब। अरे गोड़ ना धरब हम। हाँ? मेहरारू गोड़ ना धरिए। गोड़ ना धरब सर, एक दाइये तो ना धर। ए बाबू, कतो मेहरारू को गोड़ धरा तो नरक में भेज दे। का कहा था, चुप रह तू। अरे, अरे, अरे। कपड़ा फाड़ जाता। नहीं, नहीं, अरे दादा, ये तो कहा था शांत रहता। टिपिर टिपिर बहुत बोला था इन्हें। ए बाबू, उ सही बोला तो तोहे, तोहर मिर्ची लागत है। हम तोरो रिसराम। हाँ। ये बहुत बोलत हन। हाँ। हाँ। ए, बताओ, ओकर गोड़ धरबे कि ना? गोड़ मत धर जा, बता दे फिर। चुप रह, चुप रह भाई, ना तो हुर दे मुँह में या बसवा वहाँ तोहरे या। और कुछ कहबे कह दे, लेकिन हम गोड़ ना धर। नहीं, ओकर गोड़ धर के माफी मांगबे के बाबू, आज के बाद हम तोहरे पतोहू के ना मारब। ई बाबू हमसे न होए। ना होए? अरे ना होए तो तू यहाँ ना रहबा। तो हम मार के एकदम भुरकुच बनाए देबा। ए बाबू, अगर इनसे ना होई ना तो हुरा इनके मुँह में बात हाँ। निकाला नीचे से। हाँ। हाँ। बताओ, बताओ, गोड़ धरबे कि ना धरबे? गोड़ धइजा मत भैया, नहीं नरक में जइबा। बता देत हई, अगर गोड़ धइला तो नरक में, बाबू सोचे थे कि तू नरक में चला जाए। हाँ, तो तू स्वर्ग में जाबू, स्वर्ग में जाबू, जौन छोड़ के मार दे बहा के। समझाए लगा कहत है। सही कहत है बाबू। सही कहा सार। एतनी नीक, एतनी सुंदर का हमारे पतोह के बताते मारे। सरवा हम कबो के कच्ची बात नाहीं कहे। और तू सार बता, बोला, रुक जो, बोलावत है, बोलावत है, अब ओके हम बोलावत है, ना गोड़ धरा भैया तो हम एकदम से कहने। हाँ बाबू, बोलवावा दीदी के, बोलवावा। हाँ। बोलवावा। बेचारी बैठ के जाए के मार रोवत रहे। पतोहिया रे। हाँ बाबू। ये आवता, बताओ, वो बिलिक बिलिक रोवत हो। एतना एक मनमान हवन, बतावा, जब देखा तब हमेशा मरता रहा ना। अरे मेहरारू सही नाही, महाभारत कराए दिहे साथ। चुप रहो, का बात रे? कला देखावा आई गई। बहुत है, कई बहुत बोला। चुप रह रे, कहा थे तो के? बनावटी है, कुल बनावटी है। कुल बनावटी है, चल माफी मांग। कुल तोहार चढ़ावा बढ़ावा है। के कर? तोहार। तो चढ़ावा बढ़ावा, एतनी मान जान वाली पतोह जेकर रहे तो चढ़ाए बढ़ाए ना हो। अबहिन एक्के बार लॉकडाउन में लोगन गए लाला ना, अब दोबारा हमार तमाशा देखे आ केहू के ना हो, हमें जैसे मल्ले आई दो गलवा मारे तो बाऊ बार बार मारे ने। एकदम ठीक कहा थी दीदी, एकदम सही कहा थी। का चाहता भैया? हैं? घर दुआरवा छोड़ के चला जाई हम? नहीं, हम ही चला जाई, हम ही गलत है। कटोरा रही का हम? हैं? तोहरे चक्कर में खाली सार हम चल। रोज रोज मारे न, प्रतिदिन मारे न हमें। क्यों मेहरारू के मारेला? बताओ। हाँ, नाही मेहरत ना है, सब आरती उतारत जाए तो की। का भयल? मार खाए बहनी तो कोनो देखा बाऊ। चुप रे। अरे कला ड्रामा का ऐसा ड्रामा कौन करे। घरे ना रहती नी। तू बहुत हमें कह, तू घरे ना रहती नी, घरे ना रहती नी, तोरा सौरा तो हमरे नैहरे चला जाना, तोके तो कोई पूछबे ना करत। इनके वजह सब जने जाबा भीतर। तोहर कहा था, सुन, चुप हो। तो ही डरा बाबू, डरपोक कहीं का, का जनी कहाँ का, इतना डरात है। अरे, ई जंगर चोट्टिन है। काम धंधा करियन, बस रोज दिन कला दिखा दे, हो जाए। हाँ। अरे। तोहरे ऐसन ननद ना, घर में जेकरे रहिए ना, ओकर घर जर के ओराई जाए, सुलुग जाए। बहुत पच खींचा तू ना, चार दिन में ना, बहुत समझ में आई, जब लड़ाई हो दोनों जने में ना, अभी अकेले जब करा तू ना, ऐसा गौर दबा ऐसन भी होती बिटिया घर में ना रहे चाहिए, बस हम ना जानी। त चुप रहे बहिनी, चुप रह, काहे के ओसे तके तकलीफ बा का? ये हमका हम तो जाता रहा। मत बोला, बहुत बर्दाश्त कर ली, बता देती बाबू। अब हम तुरंत लिखाए तो ना कहे कि चुप रहता, एकदम बोल जिन। अब चलो प्रधान से चक बोलाई, नहीं। लतिया उलिया रहा नहीं, पता ये तै कुछ दिन करा, हम बतिया, हम बतिया। ए गोड़ भैया। धर बाबा। ए भैया। तो लोगन तो बस खाली केस फौजदारी से जीता लू, टीपी टीपी बस खाली बस धमकी दो, केस हो जाए। ए! कहाँ तक तोके शांत रहना तब, हाँ? देखा था, है लबे दबा, लबे दबा दे। देखा था भाई, मार दे बाहर। ऐसे भगावा यहाँ से, ए, तू जा अपने घरे, तू भैया, तू निकला यहाँ से, चल काहे जा। जाई? जाइए, यहाँ ना रहिए। तो हाउ जा। हम कहा जब हमार घर दुआर हुआ, हमार आदमी सऊदी से भेजत बाटा, यहाँ लोगन बैठ बैठ चापत हुआ, ऊपर से चर्बी चढ़, चढ़ बड़ा सऊदी से भेजत है अब भाई 24 घंटा ना भइल, तुरंते अपने बाऊ को फोन करो, चच्चा फोन करो, पांचों भाई को बोलवाई, यही रसरी में अगली बार बांध के मारा लाला, अब महुआ पीड़े मरवाई, देखा। देखा, तू देखा बाबू, या तो माफी मांगा, या तो हम जाई, भाई बोलाई। नहीं, एक गोड़ धर ले भैया, माफी मांग माफ ले। कर दे, छे, ऐसन जिन कराए हम। हम जात बाटी, रहा जाई जा, हम अपने घरे जात हई। हाँ, जा तू, जा। जात हई, जात हई। अरे जा तू। जाने, माफ कर दे। रोज रोज मारे नहीं, एक दिन होई गल, होई गल, रोज ये मारे बात है, माफी मांगत ना, हम शांत हो जाए, जाए दे जवान भा, जाए दे अब। लेकिन एक बार जरूर मरवाई, तोहू मरवाई, बेरहू के मरवाई, बूढ़ा जब से मरनी हमारी इज्जत घर में खत्म होई गई लिया। करे हम तोके नहीं मानी जानी। माना ले बाऊ, हमार माई बाऊ जाला हवन बेड ने, ई तकिया लेके सुतिया ना, हमें कहिए नीचे चटाई बिछाए के सुत, हम देखा ये कुछ शिकायत करा बाप। ओ साहब तू बतियो, तकिया पे सोई बाऊ, चटाई पे सोए। अरे का करी बाऊ, ज्यादा दिक्कत होत रहा ना, बड़ा बेडा पतील है। पतील है, देख इतना मोटाई गया, देखत है कितना। तै खियावत हो के मोटान बा। हे बाबू, हे। बउआ माने ना। गोड़ धरवावा, फरियारा हाँ, करवावा। चल, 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 गोड़ धर। अरे। उठ जा, गोड़ धर। गोड़ धर जल्दी। अरे, माफी मांग लिया हाथ। गोड़वा धर, गोड़ धर भाई, चल। तबे देखा ठीक माफी मांग, पहले गोड़ धर। तो बाबू, आदमी है यार। नहीं, आदमी ना है। चल, गोड़ धर। लास्ट मेरी माफ कर देती, आदमी हमार है यार। अब से सुधर गए तब तो ठीक हो गए। हैं? हाँ। उ कहा तो भैया बक्सत है, न तो आज बिना तोर मुँह देखा थी बाबू, तू इतना हमें माना ला, रात बिरात हमें बोलावा ला, समझावा ला। हाँ, चला ठीक हवा, तब दीदी हम जाई बर्तन माज लेई। हाँ, जा, ऐसे करत रहियन बाबू ने, तू समझले रहियन, हम जाती नहीं, अब गलती न करे, आवा चली जवन है, चली मिल के दोनों जने ओखरी में धान कूटे दे, चला। बतावा, अकेले हमरे पतोहू के सर सत्यानाश कइन आवत है तू एकदम। हैं? अरे बाप रे, का बताइए कि पगली एकदम, एकदम बाउचट हमार तो दिमाग का आधा याद चट जाता। हैं? आई है नहीं हम। झगड़ा लगवावे आए हैं। हैं? अरे राम, कितना इन्ने के, ओ कुल कितना कहीं नहीं, कितना कहीं नहीं। पति के समझे अरे बाबू, अपने घर में जाते तनी पैसवा देता, भाड़वा ना देबे तो कैसे जाब हम? अरे बिना भाड़वा कैसे जाब? जा, जा, जाओ, पैदल ही जाता। हट जा यहाँ से। और बहुत दूर है कार्यालय जाए के, तो कैसे पैदल जाब? हट जा, कहा था, दिमाग जिन खराब कर, हट यहाँ से। हट यहाँ से। हट जा, दे दा। ना, कुछ ना पैसा, हट। 50 रुपया दे दा। जाए कहा था तो कहे, जो उ मांग, उ भैंसवा से मांग जाए के। हम लगे पैसे ना। आ तो 20 दे दा, ना देबा तो ऐसा कैसे जाब, डोल के जाब, का करे शादी इतना दूर कैला? कहाँ था क्या करा? हट यहाँ से। तुम दिमाग खराब कैले है।